सुबेरे के 8 बज गए और अभी तक सब सूता है। कब नाश्ता पानी बनी और कब खाना बनी, हमरे तो इहे नाई समझ में आवत है। यहाँ देखो, बड़ी बड़खवा होई के एनहू परी ही। ई नाई कि ला हम उठ के बैठी और दुनो अपने छोटू अरकिन के देवरनियन के ला जगाई, उनहू कुल उठ के बैठी। अपन हाली हाली जल्दी से काम होई जाए, घर के वराई जाए। हाँ, सुबेरे पछलारे मार आँख खुले जात है, तब से हमरे नींद नाई आवत है। इनके सब जवान जट्ठा होई के सूतत हईन। ई नाई हाली हाली लाओ काम कई के वरवाई जाई, छुट्टी मिल जाए, फिर दोपहरी में अपन सूतब बैठब। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन हो, उठो, ए दुलहिन। का हुआ अम्मा, का हो कचुआए ही हो? ए बहिनी उठो, कब धरबू नाश्ता पानी हुए के? खनवा पानी बजून होई जाई बनावे के। उठा बहिनी। भुखाई गई बूढ़ा, भुखाई गई, यही लागे भखरा माई आई गए, तोहरे पेट में आग लाग गए सुबेरे सुबेरे 8 ही बजे। ई दुनिया खाना का बात छेड़ दिहू। अरे बूढ़ा, केतना खवैया हयू दादा तू, केतनी खवैया हयू, तनी कम खाओ बूढ़ पुरनिया भयू। अरे बहिनी, हम अपने खाए के नाई कहित है, हम सबके खाए के कहित है। हमार मतलब है, हाली से उठ जाओ सौकेरे, अपन नाश्ता पानी बनाए डारो, फिर खाना के जून हो जाए, खाना पानी बनावे के टाइम हो जाए, तो अपन जल्दी जल्दी उठी रहबू, तब तो सौकेरे कुल काम धाम हुई बहिनी। 8 बजत है, अब तो उठाओ। अरे दादा, जैसे तू कचुआवत हू ना, वस तीसरा केउ नाई कचुआवत है। एक बात बताओ बूढ़ा, तू हमही के काहे आवत हू जगावे? हमरे छोटुआर दुई ठो देवरान ही, वनहन के तू नाई जाती जगावे। हमरे नींद खराब करे के रहा ला तू है सुबेरे सुबेरे। अरे बहिनी, वनहन के गए रहन कमरवा में जगावे, लेकिन कौनो उठे नाव नाई लियत ही। तन के लाओ अपने मटकी पतोहिया के जगाए देई। अरे दादा, बहुत नीक चीज हमरे बारे में सोच लिहू। अरे बूढ़ा, बुढ़वा चला गवा वही दरिया, तू चली गई होती तो आज तोहसे हमें छुट्टी मिल गए हुआ। हाँ, बुढ़वा रहा तो संतुआ रात कम से कम कमरवा में हल्का ऐसे धिया पतोहियन के जगावत त नाई सुबेरे सुबेरे। ए बहिनी, मनई हुए तो चला संतुअख हो ही जाए, लेकिन चउआ चांगर नाई संतुअख कर दिन, चारा पानी चलावे के बाय चउआ चांगर के। तो बहिनी, ई नाते घर ला हाली से जगाए देई, और कौनो मकसद नाई रहा हमार। अब तू का करत हू बैठे बैठे? तू नाई चलाए सकत हू, खाए के जानत हू, तो वैसे चलावे के जानो, जाओ चउआ चांगर के तू चलाए दियो घास पानी। सनियो, कहू का गुआराऊ ना, जना गुआरत हू बैठ के। दुधवा पनिया हुआ तो कहूँ अकेले नाई ढुरकाई, तो सब ढुरकावत है, साथे साथे तू ढुरकावत हू। आधा किलो चाही तब चउआ चांगर के घास भूसा दिया केतना गारी लागत है। जाओ, जाओ हाली से चलाई दियो, मुँह ना ताको खड़ी होई के, बड़ी आई हू। ठीक है बहिनी, ना कवाइन तोहरे सबके हम जगावे। हाँ, अपने जब करे के रहा ता जाई थे, चलाई दी थे चउआ चांगर के घास भूसा, बेचारिन को भुखाना होई है। गलती कई दिहन आई के जगाई के, हाँ, चार ठो बतिया सुने का पायन। सही कहा थी मटकी दुलहिनिया, बुढ़वा तो जरा पूछ चला गया हमें छोड़ के, अपने जगह हम एक भेज दिए हुए तो कितना नीक हो जाए। आज तीन तीन पतुआ बेटवा होते अच्छा तो झन के तना रहत, बुढ़वा रहत अपन कमाई के खा लियत हम, केहू का सिर तो ना रहत, जैसे हम बैठी हैं। हमार या घर में कौनो रवा नाई है, कौनो रवा नाई है। हे रमवा, हमहू के हाली से उठाई ले, उठाई ले रे। ए बूढ़ा टूढ़ा, यहाँ का तू बिल खात ही? अरे तोहार सनिया हसिया चली गई थी, अबही असहिया का पानी चलाई बाव। का बा दुलहिन, कुछ काम रहा? काम? अरे बूढ़ा, ई पूछो कि कौन काम नाई है घरा में? ये सनिया घसिया चलाए नाई छुट्टी मिल जाई बूढ़ा तुम्हें। हाँ, जौन होई जाला बुतुक जाला, आई के खाई ले लू लबर लबर। चलो, हाली से ढेर कुल बर्तन धरा है, ओका माजो, और यार हम नाश्ता बनाई थे, ओकरे बाद में अपन खाना बनी तब खाइयो, और नाई मजबो तो खाना नाई पाइबो, इहो जाने लियाओ। अरे दुलहिन, तोहरे तीन तीन जनी हुआ तो अच्छा हमसे काम लियत है बहिनी, हमरे कमर में बहुत दर्द रहा था, गोड़न दर्द रहा था, हम नाई बैठ के माज पाइब। अब हमार जीव जांगर खत्म हुआ था बहिनी, अब हमसे काम बूत नाई हुई। जा तोहरे तीनों जनी मिलजुल के कई आओ, हमें ना अनुआसाओ। खाए दाई तब नाई अनुआसा बूढ़ा ठीक है, जाए तो बाटा कई लेत है, लेकिन आयु ना खाए। हाँ, नाई तो ना डरहुआ गरमाई का जिभिया पधाई जब लप से जल जाई। फिर देखा कैसे खात ही। हाय रे मोरी मैया, खनवा पानी अपार होई जाई हमार तो खाए का। जाई माज ले, नाई तो फिर हम खनवा नाई दी है। ये हमार बुढ़वा। या बहिनी, बहिनी हो। का हुआ बूढ़ा? बताओ। ए दुलहिन, तोहरे सब काहे कष्ट करबू माजे दुआवे के? जब हम हई तब हम चली थे माज दियाई थे। अब जा तुहार नाश्ता पानी बनाओ, अपन हम माज माज दियाई थे। आई थे बहिनी, हम तुरंत आई थे हथवा धुआई के। हाँ बूढ़ा, आखिर आई गई ना लाइन पे। आओ, आओ हाली से देर ना लगाओ, आओ माजाओ। हाँ, हाँ, ठीक है बहिनी, जाओ हम आए गए तुरंत आए। जब से हमार बुढ़वा मरा, तब से कौनो न कदर है, न कौनो रवा है। एकदम नौकरानी की तरह हम होई गए हैं, नौकरानी की तरह। ये हमार पता है, ऐसे हम मजबूर है, मजबूर है उनके सबके। हम पतुआ बन गई, सास तो हम कबो बनी नाई पायन। अरे हमार बुढ़वा त काहे हमें छोड़ के चला गए? तोरा रहे बहुत कुछ रहा, लेकिन जब से गए तब से हमार जिंदगी नरक से भी बदतर होइ गए, नरक से भी बदतर। बूढ़ा, ए बूढ़ा, माई गयू का? आओ जल्दी से माजो, बूढ़ा। आहा, दुल्हन, आई गयन। अरे बूढ़ा, तू 1 घंटा से माजते है दादा। अरे बहिनी, जब चूल्हा के बर्तन हुआ तब तो 1 घंटा लगबे करी। देखा तू, मार पूरा करिखा करिखा भय रहा था, वही मारे देर लागत है बहिनी। देर लागत है बूढ़ा कि देर लगावत हियो? हाँ? अरे बहिनी, का कहत हियो? काहे हम देर लगाइब? हम तो चाहित है कि हाली हाली माज के लाओ, तनी आराम कर ले। आराम करियो बूढ़ा बाद में, पहले चलो, ढेर कुल कपड़ा भीगावा है। तोहार कथरी है, तोहार कपड़ा है, और थोड़ मोड़ हमरन के है। चलो वका धोओ बूढ़ा, तब करियो आराम। हाली हाली हाथ चलाओ, जल्दी जल्दी माज के और जाओ कपड़वा धोओ, लादी भर परा है। कपड़ा? लादी भर? हाँ, और का बूढ़ा, के धोई उ कपड़वा? कौनो गाँव से मनई आई है कि तोहरे नैहरे से मनई आई है धोवे खाती? हाली हाली करो, ओकरे बाद में जाके कपड़वा धोओ। अबे हमरे सबके मार्केटो जाए के बाटे। हाँ, साड़ी धोती कपड़ा लियाए। बिहाने तो करवा चौथिया हुए, तो आज नाई ले लिया जाई, तो का पहिरा जाई? हाँ, हाँ, बहिनी, ठीक है। या छोटका, का भा, कब जाबू मार्केटिंगिया? अब्बे जाब हो दीदी, चलबू का? हाँ, चलत त हमहू करा हाँ। हाँ, त का करे के, कइ लियो काम बूत, बनाई चुनाई लियो अपन, बर्तन वर्तन निकली, बूढ़ा है ये है। चल चलो हमरे सथवा। ई लौजिया लौजिया के का होई, एक दिन में दे दे सी के। अरे जाओ दीदी, कौने जमाने में रहत हियो, रेडीमेड ब्लाउज चलाला, रेडीमेड। हाँ, रेडीमेड साड़ी लेबे। का कहे जाला वका, रेडी साड़ी। हाँ, उहे सड़िया खरीदब, खूब सुन्नर। ई पहिरब, चार मनई तकिहे हम टुक टुक टुक। नाई हुए हमहू उहे रेडी सड़िया खरीद लेबे। हाँ, ब्लाउज सिलाए वाला झंझट खत्म होइ जाए। काम कराए कराए जितना हमें खवाई है नहीं, उतना हमें मार दे है निकलवा। हम का करी, कुछ तो हमें करे पड़ी। ऐसा तो काम नहीं चले वाला है। हम ऐसे कौधे खुट खुट कर रहा। कुछ तो हमें कदम उठावे के पड़ी, उठावे के पड़ी हमें कुछ कदम, इनके सबका सबक सिखावे के नाते। ऐसा हार मान के नाई बैठब, नहीं जितने हम दबब, इतने इनके सब हमें दबाई है, हमें सताए सताए मार डरी है, जीते जी हम मरी जाबे। अब ई जिंदगी कौन पता है कब निकरी जान परान शरीर मई की, तो अधिक के धरे हमें खाए ली है, खाए। कहा नहीं ऐसे बढ़िया तो हमें मौत मिल जात, लेकिन इनका सबके साथ ना मिलत। कुछ तो हमें करही पड़ी। तो ये छोटका, आजे जौन कुल उजवास करे खोई, आजे कुल कह धैया जाई कि बिहान जौनी सिर्फ भूखे भर रहे के पड़े। हाँ, तब आऊ नहीं तो का, मेहंदी वेहंदी जौन रही तौन आजे कुल लगाए वगाई डारे। ओकरे बाद में हम तोहरे लगाई दे, तू हमरे लगाई दियो, बड़की जीजी के लगाई दिया जाई, सबे मिलजुल के लगाई लिया जाई। आ चौरा उरा जानो हम पीसे लिहे हैं, हाँ, काम खत्म है। अब बिहान जाना सिर्फ उपवास रहा कहा दिन भर निराजल, ओकरे बाद में उहे संझा के दुअट्टा फराक करी वरी कुल बनावे के पड़ी। हाँ, सही कहा तू छोटका, चला चूड़ी उड़ी का सेट वेट लगा लिया जाई, लाई के जौन साड़ी धोती लावा जाई, कि जानो सिर्फ भूखिए भर बिहान रहे के रहा है। हाँ, तब देर ना लगाई दीदी, काहे कि हम रेडी हैं, बस जाए भर के देरी है। हाँ, हाँ, बस हमरो खाना पानी होइ जाता है, बस हमहू तैयार होई के बस चली थे तोहरे साथे। हे बूढ़ा, अबही नाई माज बाई दादा, केतना देर लगाईबू? लुसरे लुसरे करत है दादा, 1 घंटा होई गए। अभी देखो कै घंटा, 4 घंटा हमें लागत है लागी तुहे बर्तनवा में, और 5 घंटा कपड़वा में, इन दिना मारी ना बिताए दी। अरे तू बूढ़ा, दियो का रची हूँ, दियो का रची। तू मरी गए होती बुढ़वा के साथे साथे तो आज छुट्टी मिल गए हुआ हमरन का। अरे घाटा तू ही का, चाहे आज पछलहरवा भरे में करब, करवाई तो तू ही से, जान लिहू बूढ़ा। जाई देखी कलवा का पापा का करत हैं। मैया हमको सुहागन बनाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना। मैया हमको सुहागन बनाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना। मैया बिंदिया मिली है बड़े भाग्य से, मैया सिंदूर मिला है आशीर्वाद से। मैया बिंदिया मिली है बड़े भाग्य से, मैया सिंदूर मिला है आशीर्वाद से, मैया सिंदूर मिला है आशीर्वाद से। इन दोनों को अमर बनाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना। इन दोनों को अमर बनाए दीपक जलाए रखना। मैया हमको सुहागन बनाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना, ओ मेरे आंगन का दीपक जलाए रखना। ए बड़की जिज्जी, बूढ़ा नाई देखात है सुबेरवे से, कहूँ देखी हो बूढ़ा का? अरे दखिनाही, हम तोसे पूछे वाली रहन, अ तै हमसे पूछत है। हम का जानी बूढ़ा के? तोहरे कुल मिलिन जान, कहाँ गई बूढ़ा, कहाँ नाई गई, ये तोहरे सब नाई जानत हू, कहाँ गई बुढ़िया? अरे बड़की जिज्जी, हम सुबेरवे से नाई देखन बूढ़ा के। आज चाहो पानी नाई पी, नाश्तो नाई खाई, और नाही खाना खाई। सुबेरे से पछलारे से पता नहीं कौनी ओर गायब हई, गायब हई। या बहिनी, अब कहाँ जाई हमरे उपासे हियरे बूढ़ा का? का हियरे जाए का बड़की जिज्जी, इतना घामे बतासे? वहीं कहूँ गए हुए, अब्बे आई जाई। हाँ, नहीं कहे, चली वहीं हियरे। अब ना आवे तबे ठीक है, वहीं कहूँ जाए, कुछ ना होई जाए। हाँ, रहे ना रहे ओकर कौन फायदा है घर में? आ सही कहा थी दखिनाही, ओकरे रहे ना रहे कौन फर्क पड़े वाला है हमरन का? हाँ, नहीं कहे। बस एक ठो बोझ हुआ, बोझ हमरन के ऊपर। हाँ, कान कही आई, बोझ हटी हमरन के ऊपर से। सही कहा थी बड़की जिज्जी, ई हटी जाती तो हमरे सब बात चूट के अलगे होई जावा जात। अबही तो घर दुआर, धन दौलत, संपत्ति सब वही के नामे है। अबही जौदी मरी नहीं तौदी बंटवारो नहीं होई, नहीं अपन अपन करा खावा जात, का करे के रहा। कान कही, लेकिन मर के वराई भतार काटी। अरे दखिनाही, जहिया कागजा पूरा हो जाई तहिया तो उन्हें जाए खाए, कहूँ अमर के घड़िया नाई पी के आई ही। हाँ, नहीं कहे, मरे तो हैया है एक दिन। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, एक दिन तो मरबे करी, लेकिन जल्दी मरी जा तब ठीक रहा। हाँ, नहीं कहे, छुट्टी मिल जात वसे। हुई बड़की जिज्जी, मरे चाहे धसे, कमावा तो करत ही घर में, कम से कम फ्री फंड के नौकरानी तो मिल गई ही। हाँ, नहीं तनखा दिया पड़ा तीनों जनी का अपने अपने मर्दन के कमाई में से, या सही कपड़ा लत्ता चौका कुल करत धरत तो है। हाँ, मर जाए तो वही नौकरानी नहीं रख पड़ी। नीक है, जिंदा रहे, कम से कम कुछ दिन हमरन के सेवा सत्कारवा तो करी। अरे वाह छोटकी, का बात कहे, एकदम हमरे मन कई बात छीन लिए। सही कहत है, यस पैसा कौड़ी दई के नौकरानी हेरक पड़ी तब्बो ना मिली है। यहाँ कहाँ फ्री फंड में नौकरानी कई के धाई क्या कही, हमरे सब सुते रही ला तब्बे। हाँ, कौन जरूरी अरे मरे का, भाई ना मरे तब्बे ठीक है। घुट घुट मरे हैं, भतार काटा बूढ़न चाऊ। अब ये छोटका मझिला, दोनों जनी खाना उठाओ और ले ले चलो, भीतर धई दियो, नहीं कुकुर बिलार जुठार देई, मेहनत डंडा होई जाई। बूढ़न चाऊ तो है नहीं कि उनसे कोनो काम अरवाई लेब, वही मारे भगबई करे ही कि आज ही अगर उपवास ही हमसे कुल काम धाम करेंगे और लाओ घर छोड़ देई, और घर न रहब और ना ही करे धरे के पड़ी। घबराओ ना, आज भले नाई हूँ ना, नाई करी धरी, तब बिहान उ कसरिया निकारब। हाँ, देखित बाटे, कौधी तू नाई आवत हूँ घरे। या छोटका, अब मुँह ना ताका, हाली हाली उठा उठा घर में धरो, नहीं कुकरा जुठार दे तो कुलियानी दियानी पड़ जाई, फिर से कुल चूल उल बार के फिर से बनाओ पड़ी। भूखी प्यासी मनई थका माना लागत है वैसे। चलो, जल्दी जल्दी करवा लियो, हाली हाली तीनों जनी मिल गई। केहू सहारा ना बैठाओ, पता नहीं क्यों कब तक आई, कौन पता है। सही कहती बड़की जिज्जी, अगोरा जाई तो अगोरते रह जावा जाई। हाँ, पता नहीं कहाँ गई, मुँह मारे केकरे घरे गई, चाटा कौन पता है। सही कहती बड़की जिज्जी, चलो हाली हाली कह लिया जाए, ओकरे मन में सबे जनी तैयार होई जाओ। हाँ, रात हुए के होई गए, भोर होई गा है, 1-2 घंटा टाइम नहीं लागी बीतत, तैयार रहबू तो ठीक रही। चलो आपन आपन उजवास कह लियो, हाली हाली चूड़ी उड़ी पहिर लियो सेट के। हाँ, हाँ, बहिनी, चलो, हाली, हाली, सबे जनी तैयार होई जाओ। हाँ, चंदा मामा निकल गए, आई मर्दवे कान कहाँ रह गए, कब पूजी है, पजी है। हाँ, अतना तेज के पियास लाग बाटे, हाली से पूज पाज लिया जाए, फिर पानी वानी पियावे, बुलाओ मर्दवन के हाली से। अरे जीजी, कब का गोहराए हन कि आओ हाली हाली, लेकिन केहू के जने के सुनाई नाई परत है। इनाई जानतिन भूखी प्यासी नहीं सबके खती है, हमरे अपने खती नाई। इनाई सोचतिन ला हाली हाली जाए पुजवाई ले, एकर बने पियाई जाई पानी दाना। केहू सोचे वाला नाई है जीजी। हमरे मर्दवा तैसे रोज सौकी आई खवावे पियावे के, लेकिन आज देखो भुअर लगाइन केस, इनाई सोचतिन हमारे ललकी भुखान हुई, पियासी हुई, ला हाली जाई ऊपरा। अरे बड़की जीजी, केहू का बलाए रही का गौवा गड़िया में की, कि आई छता पे की पूज लिहे चंदा मामा का? अरे नाई दखिनाही, के का बलाइब? कहूँ चंदा मामा हमरे थोड़ी ना हुआ कियल। सबका हुआ, सबका अपन घर दुआर हुए, अपन सब अपने घर दुआर से पूजी कि हमरे घरे आए के सब पूजी। ई काहे कहत है रे दखिनाही? त बड़की जीजी ई किए हुआ है, ई किए हुआ बड़की जीजी, किए किए हुआ है। अरे बड़की जीजी, समनवा तकबू तब त जान पाइबू किए हुआ है। देखा भगवान। बूढ़ा, बूढ़ा। अरे ललकी दखिनाही, ये अपन बूढ़ा हुआ, बूढ़ा। अब है बड़की जीजी, हमें त विश्वास नहीं हुआ था अपने आँखी पे कि हमार बूढ़ा हो सकत है। हमार बूढ़ा त विधवा ही ना विधवा, त ई कैसे सियनूर बिंदी लगाए, ई करवा चौथ का थाली वाली ली है, ई कैसे बूढ़ा हो सकत हिन? गलत फहमी, गलत फहमी हुआ था हमरन का। तोहरन का कौनो गलत फहमी नहीं हुआ था। हम सही में तोहरन का बूढ़ा हुआ ही। आई रे हमारी मैया। हाँ, तोहरे सबके बूढ़े हुआ ही हम। हम बियाह कइले हन आपन। ए जी, आओ हो, कहाँ है हो? आओ, तुम्हें देख के हम पूजी चंदवा, आओ। आओ हमार पति परमेश्वर, आओ। और बेटा लोग, कैसे है? अरे सभे जनी एकदम बेशरम होइ गई हू, नमस्ते पालकी कइलो तहार ससुर जी हुए। बेशरम हमरे नाई बूढ़ा, बेशरम तू निकर गई तू, जौन इही उमरिया में जाए के बियाह कइ आयु। शरम लिहाज कुल धोए धाए के पी गयू, थू है ऐसन सास पे। हाँ बताओ ले दादा, जवान करे तो चलो जवान के चलाऊ है एक चट्टी, लेकिन बूढ़ पुरनिया ये कुल काम करत शरम नाई आए बूढ़ा तोहरे? जा, छी छी छी, यस तू भतरासी रही दादा, भतार हियरे लायू इही उमरिया में। कबर में गोड़ लटका है और जाए के भतार हियर लाइन, भतार काटो। असन मनइया चुल्लू भर पानी में डूब के मरी नाई जाती। हाँ नाही का? जाओ हमार दादा, यस दिन तो हम कब्बो देखे नाई रहन अपने जिंदगी में, जस दिन तू देखाई दिहू। भतार ले आयु इही उमरिया में दादा, मरे मरे के अटकी हू, तबियत पानी खराब रहला तोहार, और जाए के भतार ले आयु हमरन के कपारे पे। चला, कम से कम ई तो तोहरन का एहसास है कि हमार तबियत खराब रहला, मरे मरे हम अटकी हन। तब ई बताओ, खुद पे पहिले शरम कराओ। हाँ, खुद पहिले तोहरा सब चुल्लू भर पानी में डूब के मराओ। हम काहे यही लागे मरी? अबही तो हमें अपने जनन के साथे जिए का है। हाँ, अब यनही हमार सब कुछ हुए, जितना धन दौलत प्रॉपर्टी रहा, सब कुछ हम इनके नामे कइ दिया हन। हाँ, ये हमार जाने मन बन गए हैं, जाने मन, जाने जिगर, दुख सुख के साथी हमार आए गई। बुढ़ऊ तो हमें छोड़ के चला गए रही, लेकिन वे नाई सही तो यनही सही। ये अब हमार ख्याल रखिहैं, हमार ख्याल केउ रखे वाला नाई रहा ये दुनिया में। अब आए गई ये हमार ख्याल रखे वाले। तोहरे सबका जरूरत नाई बाटे ई बुढ़िया के। अब बुढ़िया ख्याल रखे वाला आए गए बुढ़वा, नौका बुढ़वा। जितना धन दौलत रहा कुल इन्हें हम दे दिहन। अब तोहरे सबके ये घर में भी रहे के जरूरत नाई है, जा सकत घर दुआर छोड़ के हमार। अब तोहरे सब पे हमरे बोझ नाई बनब। हाँ, अब हमरे दोनों परानी सुख दुख के साथी है। अब एक दूसरे का हमरे सब थाम लिया जाई। तोहरे सब जाओ, हमार घर दुआर छोड़ के जाओ। हमरे सब भारी नाई बने चाहित केहू के ऊपर। ई का कह गई सासू अम्मा? यह कि अब हमार घर दुआर छोड़ के जाओ तोहरे तीनों जनी, जाओ अपन अपन लड़का बच्चा लेके अपन जहाँ मर्जी तहाँ देख लियाओ, दिल्ली बम्बई, ये देश विदेश परदेश जहाँ जाए को जाओ। अब हमार घर हुआ और हमार आदमी हुआ और सब कुछ हम इनके नामे कइ चुकी हैं। अब कुछ बदले वाला नहीं है। हाँ मटकी, अम्मा सही कहा थी, अम्मा सब कुछ अपने ई बुढ़वा के नामे कइ चुकी ही। अरे भैया, बुढ़वा के का कहत है? ई तहार बाप हुए बाप, नौका बाप। जाओ दादा, अब तो हमरे कहूँ का ना रहन। काश आज महतारी का सेवा करे होतेन, महतारी का देखतेन भलतेन, तो महतारी ई कदम ना उठाए होती और हमरे हाथ से धन दौलत, ई सब संपत्ति हमरे सबके हाथे से ना छीने गए होत। का भे भैया, बहुत ठोकर लाग गए का? जब तोहरे सब आपन गोड़ी होई के महतारी का कदर नाई की हो, तब इनके सब तो दूसरे गोड़ी हुआ, इनके सब का जाने सास के कदर। इतना दिन से इनके सबका सेवा सत्कार करत आए, नौकरानी से बेहतर हमार जिंदगी कइ दिया रही, कौनो ना कदर, ना कौनो मान, ना सम्मान, ना इज्जत, कौनो रवा नाई रहा हमारे घर में। और तो और एकदम जिंदगी से अपने हम घुटि गए रहन। यह मना कहत रहा कि तो जान दे देई और कि तो सूली पे चढ़ जाई। तो बहुत सोचन विचारे तो कहनी, अनका सब कई मर्द बात है, अनका सब तीज त्योहार मनावे, करवा चौथ भूखी रहे, भतार काटा लोग। और हम जौन कि हमारे घर में कोनो कदर ना है, अने सबके कति मरित मिटित है। और हम ऐसे ऐसे हम ताकी टुकुर टुकुर अनका सबके, ऐसे हमहू मर्द लाई आएन। हाँ, यस नाई तो यस ले। जब कदर नाई करो तोहरे सब आज तक हमार, तो हम का करे के जाई तोहरे सबके इज्जत और मान सम्मान बचावे? नाई काई। तोहरे संग शहरत का नाई हो, हमरे बिहाय आयन का नाई हो, तोहरे सब हमरे जिंदगी का नाई हो, तो हमें जिंदगी का मालिक का तो चुना ही के रहा ना, ई नाते चुनी लायन जिंदगी का मालिक का अपने। अरे सासू अम्मा, हमरे से गलती होइ गई। गलती नाई, गुनाह भा है तोहरे सबसे, गुनाह, गुनाह भा है। गलती माफ कर सकत हो, लेकिन गुनाह, गुनाह कब्बो माफ नाई हुआ। तोहरे सब बूढ़ पुरनिया से इतना काम लियत रहे हो, तोहरे सबका शर्म नाई आए, चुल्लू भर पानी में डूब के मर के धसे नाई, इतना काम करावत रहे, लेकिन हम चुपाई मार के सीधी सादी बन के हम कह डारत रहन, कहें चलो अपने पतुआ हुआ, अपने बेटवा हुए, वही नीक बेकार कियो, कैसे हुए तो हुए, लेकिन तोहरे सब हमें नाई कब्बो सोची कि हमार सास हुए, हमरे दुख तकलीफ के बारे में नाई सोची तोहरे सब। यही से ई कदम उठाए पे हम मजबूर होई गए, यही से हम बियाह कइली हन, बियाह। निकल जाओ तोहरे सब हमरे घर से, निकल जाओ। अरे सासू अम्मा, हमरे सब कहाँ जावा जाई? हाँ सासू अम्मा, हमरे सब तो रास्ता पे आ जावा जाई, रास्ता पे। काहे रास्ता पे? तोहरो सब तो हमें कह दिया रहो, 2-4-10 रुपया खाती हम मोहताज होई गए रहन, लेकिन तोहरे सब हमरे बारे में नाई सोचत रहियो, तो ऐसा हम काहे तोहरे सबके बारे में सोची? अम्मा, ऐसा ना कर, गलती होई गए हमरन से। माफ कर दे अम्मा, माफ कर दे। असे जैसन जौन कहबे तैसन होई, और ओकसे ना आगे ना ओसे पाछे। भैया, हम कुछ नाहीं मांगत रहे तोहरे सबसे, आज तक ना मांगेन और ना ही मांगब, सिर्फ प्यार के हम भूखी रहे। लेकिन तोहरे सब मारे हमें छल लिहा, छल लिहा भैया, हमें छल लिहा। जाओ, जाओ भैया, जाओ सब हमरे आँखी के सामने से जाओ। हाँ, हाँ, जाओ, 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 हमरे मेहरारू के आँखी के सामने से जाओ। तोहरे सबके जैसन औलाद से अच्छा है कि निर्वंश रहे, ठीक है, लेकिन तोहरे सब जैसन औलाद न दिए भगवान केहू का। ये हमार सासू अम्मा, माफ कर दो, माफ कर दो, बहुत बड़ी गलती होइ गई, बहुत बड़ी गलती होइ गई हमरा सबसे। आज तक तोहार कदर नाहीं करेन सासू अम्मा, लेकिन अब से करब, करब। हमार सासू अम्मा, हमें माफ कर दिया, माफ कर दिया हमरन का। हाँ सासू अम्मा, हमार कलुआ अलुआ कुल रोडे पा जइहैं, रोडे पा जइहैं सासू अम्मा, माफ कर दिया हमरा का। हाँ सासू अम्मा, हमरन से बहुत बड़ा अपराध होइ गया। अपन बिटिया समझ के, अपन पतुआ समझ के हमरन के माफ कर दियो, माफ कर दियो। तोहरन के बेटवन के कौनो गलती ना, गलती सिर्फ हमरे सबके बाटे। माफ कर दियो, आज तारीख से शिकायत का मौका नाहीं मिली सासू अम्मा, नाहीं मिली शिकायत का मौका। हाँ अम्मा, माफ कर दे, हमरे सबसे बहुत बड़ी गलती होइ गई। हमरे सब अपने पैसा, बिजनेस और दुकानदारी के बाद तोका हमरे ध्यान नाहीं दिहन, वही हमरे जूझा रही, हमरे जानी कि हमार मेहररुआ कुल ध्यान दियत होइहैं, लेकिन हमरे नाहीं जानेन कि तोरे साथे इतना बदसलूकी हुआ था अम्मा। माफ कर दे हमरन का, कर दे रे अम्मा माफ, कहाँ हमरे जाई अपन लड़का बच्चा लइके, माफ कर दे हमरन का, कबो गलती नाहीं हुई। ठीक है, जब तोहरे सब इतना माफी मांगते हो तो माफ कर देइत है। हमार सासू अम्मा, तोहार दिल बहुत बड़ा है। आज तारीख से तू हमरे सब एको काम नाहीं करे दिया जाए, तू हमरे सब माना जावा जाए, तोहार सेवा सत्कार, तोहार तेल पानी, हर चीज करा जाए। हमार सासू अम्मा, तू हमरे सब अब सलाखों पे रखा जाए, सलाखों पे। हमार सासू अम्मा, आज से हमरे करब काम, आ तू करबू आराम। आज से हमरे सबसे कोनो गलती होइ जाए सासू अम्मा, तो डंडा उठा लियो, हमरन का खूब मारियो, लेकिन हमरे सबके घर से ना भगाए सासू अम्मा, ना भगाए। ठीक है, जब तोहरे सबका अपने गलती का एहसास होइ गए, तो हम माफ कर दिहन तोहरे सबका। और का हमार सासू अम्मा, ये हमार पति नाहीं हुए, ये तोहार दूर के मामा हुए। मामा? हाँ भैया, हम तोहर मामा हुई। हमरे बहन के साथे इतना बदसलूकी तोहरे सब करत रहे, यही कुल का देख के हम ई कदम उठाए पे मजबूर होइ गए। हमार बहन रोए रोए के हमसे कहिस, तो हमसे देख नाहीं गए, ई नाते हमरे सब ऐसन करे के फैसला करे हन। हाँ भैया, तोहरे सबका लाइन पे लावे के बस यह एक तरीका रहा। चला हमार सासू अम्मा, बहुत अच्छी बात है। हमरे सोचत कि पूरा तू बियाह कइ लियो, लेकिन हमरे सब ई ना जाने कि हमार सासू अम्मा मर जइहैं, लेकिन ई कुल कदम कब्बो नाहीं उठइहैं, है ना हमार सासू अम्मा? चला हमार दुल्हन लोग, कम से कम इतना तो हमरे बारे में जानते हैं। अब हम सुनी ना, हम अपने बहन का दुख में हई बस, नहीं तो जौन कदम नाहीं उठाई, तौन कदम अबकी हम पूरे अपने बहन का उठवाई दिया भाई। जान लिहो सब भाई। ए बहनी, हम चली घरे, हमें टाइम होता, हमें काम बाटे, हमार मेहररुआ इंतजार करत होई। हाँ भैया जाओ, का खड़ी हो सब है जनी, लाई लाई मर्द पूजती हूँ नाई। हाँ, हाँ, हमार सासू अम्मा। आज वचन मांगू मैं ये सजना का साथ न छूटे रे। आज वचन मांगू मैं ये सजना का साथ न छूटे रे। हाँ, आज वचन मांगू मैं ये सजना का साथ न छूटे रे। जन्म जन्म के नातों का ये बंधन कभी न टूटे रे। करवा चौथ की रात है आई, मस्त मगन ये खूब है। आजा चंदा आजा, तुझ में दिखता सजना का रूप है। आजा चंदा आजा, तुझ में दिखता सजना का रूप है। आजा चंदा आजा, तुझ में दिखता सजना का रूप है। आज वचन मांगू मैं ये सजनी का साथ न छूटे रे। आज वचन मांगू मैं ये सजनी का साथ न छूटे रे। जन्म जन्म के इस नाते का बंधन कभी न टूटे रे। जन्म जन्म के इस नाते का बंधन कभी न टूटे रे।